का राजू? अरे भैया, तुमको देखात नाहीं ना? अरे, मैं देखा तुम्हें। अरे, तू है राजू? अरे या राजू। बैठा, बैठा, बैठा यार। कहाँ और का हाल बा? कहाँ पेले भाग रहे हैं? अरे, शायद काम धाम डाउन बा, जनते हैं यार। अरे भैया, शायद सबका डाउन बा। तू कहूँ लहावे निकरा है का? भैया, अब हम ई चोरी ओरी वाला काम बंद कर दिए। हमें तो उम्मीद ना देखा देबा, तू छोड़ देबा चोरी चमारी। भैया यार, असल बात, जब तक खात पियत रहे है, पियहिन पवहिन ताई चोरिया करत रहे। अब ना पीते? एकदम जान ले। लेकिन हमका उम्मीद तो ना देखात बा भाई, तू छोड़ दे होबे। छोड़ दे है भैया। राजू, कुकुरे के पोछ केतना सोझ करा, टेढ़ टेढ़े रह जात है। यस काहे कहा था भैया? अरे, वो तो आपस के बात है राजू, में का दिक्कत बा? हाँ, ई तो बा, लेकिन ई सब काम बंद कर दे। बंद कर दी है? भैया, चोरी चमारी अच्छी चीज न होए। होत ना, लेकिन उम्मीद देखात ना है हमक तू छोड़ दे। जब तक चोरिया करत रहे, तब तक अच्छी चीज रही। अब ना करत हई, तब नीक ना है नई काम। चला, बढ़िया किया, सुधरिए, जब से सुधरिए तब से। हाँ। मनई कहत दिन भर के भूला, अगर शाम घर वापस आइए तो का भूला ना कहते? ना कहते। चला, कौनो बात ना। चला, आवा, आवा, चला, चल जाए फिर। राजू, बतावा, 2-3 घंटा होइ गए बैठे बैठे, एक्को मुर्गा कहूँ देखाते न है, का बताई? कुछ एक्को समझाई में ना आवत बा, शायद काम धंधा जीरो होइ गए बा। अरे ससुर, कौनो साइकिलो फाइकिल चोरावे के मिल जात, तबो 100-200 काम होइ जात। ए शायद नसीबिये फूट गए बा, कुछ समझे में ना आवत बा, काव करी, काव ना करी। कौनो एक्को मिला आ जाते ससुर, कुछे मिल जात, 200-400 के, तबो काम होइ जात। चला कहूँ देखी जुगाड़ उगाड़, 2 घंटा होइ गए। ए भैया, ए भैया। हाँ भैया। भैया यार, बहुत जोर से लेटरिन लाग रही हमरे। ए, तो राजू जा कहे आवा। अरे राजू, कहाँ पानी बा हियाँ? वही मशीन लाग बा ना वही। हाँ। वही गड्ढा बा। हाँ। वही पानी भरा बा। तो साइकिलिया लखे रहबे, हम अब्बे 10 मिनट में आवत है। जा लखे रहा, कोनो दिक्कत ना बा हियाँ। अरे लखे रहे, हमरे बाप दो बोरा गेहूं बेच के दिए हैं हमें पढ़े ताएं। कौनो दिक्कत ना बा, जा। लखे रहे भैया, आए? एकदम जा बेधड़क। हम जाते हैं, आए? हाँ, हम तो बैठे लखे हैं। रहे। हम तो ऐसे बैठे ही आज रखइबे करब। कौनो देखात तो ना है राजू, मौका बहुत बढ़िया बा। दूर दूर तक कौनो नजर ना आवत है, लइके चापी साइकिल वाइकिल, ना है तो यहीं लखते रह जाओ, कौनो आऊ जाए। अरे माई रे, ओए तो गए ससुर हगे, हम साइकिल लइके भागे। जल्दी जल्दी लइके भाग चले। अरे माई, अरे। हाँ, तो सनक ग बाटू, 2 घंटे से बैठा है, जमैया ना बाटू, हैरान कइ देबू, भाग चल जल्दी जल्दी। लइके भाग चली, यही में ना कहूँ आए भाई जइहे तू हो। आ जा रे, जा ना मन कहा तहार। भाग चल, कोनो आए जइहे ही आलू निकल। अरे राम हो, अब का होए, हमार साइकिलिया का होई गया? अब का होए, हम घरे जाब, अब मरबो करिहे हम डंडा लइके। अब का होए, हमरे पापा गेहूं बेच के दिए रहे ना, आज हड्डी उड्डी चरकाए देंगे पूरी, लागत बाटे। अब का होए, हमार साइकिलियो चली गया। अरे माई हो, अब का होए, का बताई, अब कैसे मिले साइकिलिया? लागत बा जौन लखवाए रहे उहे लइ गए होए, अब हेरी जाए के। का भैया, कैसे रोवत है यार? ए भैया, हमार साइकिल हेराई के बाटे, देखे आ कहूँ। एक आदमी पातर पातर रही, सागौना में लेके भाग गए बड़ी तेज। लाल लाल गद्दी लाग रही है। गद्दी लाग रही, हाँ, लाल लाल रही साइकिलिया। अब चला हेरवाए दे यार भाई। हेराई दी, हेरवाई दी, खोजवाई दी। अरे उहे मतलब खोजवाए दे यार। नहीं, हम खोजवाए जोवाए ना जा। चला हेरवाए दे, हमरे घर हमारी हड्डी उड्डी चूर चार होइ जाए। चला हेरवाए दे। भाई, हम जा, ठीक है। चला हेरवाए दे भाई यार, हेरवाए दे। यार राजू यार, के हेरवा दे, कहाँ चला गए? का बताई, एक जने तो गए कहूँ लहावे, कहूँ लागत लहाए होइहें। चली हमहू देखी यार, बिना कहूँ लहाए काम चले न। चली आज सारे केहू साइकिले वाइकिल चोराई, लेकिन बिना चोराए चले न। अब यहीं खड़ी कइ देत है। जाई खेत ओत देखिए, तो देखात ओखात ना बा, कौनो डरौ ना बाटे और कौनो दिक्कत ना बा। जाई खेतवा देखिए आपन, अब का दिक्कत बा? अरे भैया, केकई साइकिल या हो? ए, केउ देखातौ ना है। बोहनी होइ जाए, सबेरे दौड़त दौड़त सार बोहनी ना भय। कानी के कया उठाए लइ जाई, चोरे काम का हुआ। उठाए लइ जाई भाई। अरे भाई, थक गए भैया, जान ला। अब यहीं खड़ी कइ देई, अब हियाँ इतनी दूर के अइबे करी। अरे भाई, कब्बे से पेशाब लाग गए, पेशाब उसाब कइ लेई तब जाई भाई। अरे, ई तो हमार साइकिलिया रही है, ई कहाँ हियाँ से आ इतनी दूर साइकिलिया? ई तो जान ले मिल के ना, आज हमरे घरे वाले मरबो करते हैं, हड्डी उड्डी चोर। का हो? का हो? साइकिलिया छुअत है। साइकिलिया हमारे छुई ना, तो अरे कहाँ से ला रहे आए? साइकिलिया कहाँ पाया तू? लागत सरवा के एक फुरैया का। ई तो हमार साइकिलिया आई है यार। हम ना पाए ओए राजू। तो कहाँ मिल गए का? पूछत है, तहारे आई? और का हमार है ये यार? आ देखत ना है, लाल लाल बाटे, हमार हेराउ करे, हमरे घर वाले बहुत मारथिन, जान ले मिलू गए। आज हैरान है? हाँ, आज हैरान है। ई तो हमार साइकिलिया आइयो आटे। का बताई, जवन रहा ससुरन धार, उहो लइगे काना लोहार। सरवा का जनी कहाँ से आए राजू। का बताई यार, बोहनी भरही, अरे मोरे राम। नसीबिया देखा ये यार, हम तो पाइ गएन, बड़ा खुश भएन है। नसीबिये बड़के मोटके कलमिया से लिखी बिया, का बताई। सरवा का जनी कहाँ से आइके टपक परा। अरे जा। का आज फिर आज लड़ गया तुम? ओ, आज कहाँ सन पापा भाग गया? का बताई राजू, तू एको काम साथे मिल करते उरते नाहीं। का भाई? एक ठे साइकिल जो चुराए रहे आज। हाँ। वो पता न राजू कौन चुराए ले हमहू से। यार, एक ठी हमहू आज लाल लाल साइकिल चुराए रहे। अरे, ललकी तो हमरो रही हुए। हमरो लाल लाल रही, सुना, लाल लाल रही, चुराए रहे, वही जंगलों में कानी के खड़ा करे रहा। अरे बे, ये तो हम ही खड़ा के रहे। एक मारा कहे थे, जब मिल बांट काम करत रहे ना, तो 10-20 हजार पा जात रहे, आधा आधा दोनों जने। और आजकल एक ठे चोरइबो किन, बोहनी किन तो कल गया, तू चोरबा तो और का होइगी फिर? राजू, हम आयन भागत भागत लइके उतनी दूर से, आए वहीं खड़ी कीन, हम कहेन बहुत तेज पेशाब लाग रहा। हाँ। हम कहे अब इतनी दूर के आए, अब पेशाब उसाब कैली चली, हम गए पेशाब करे, का जनी कहाँ सुआई के जौन साइकिलिया रही, आइग लखत वखत बा, हम आइग ओका हड़का। लाल लाल बंडी पहिने रहा का उ? हाँ। वही तो रहबे कीन है। कहाँ हियाँ टपक परा उ? का जनी कहाँ चला आए, हम ओका हड़काए, हम कहेन, "हे, हमार साइकिल।" का हमरे पर चढ़ गया बे? बतावत है, हमार साइकिलिया काहे छुअत है हो? कहत भाई, हमार यार साइकिलिया हेराई के रही है। राजू, हम तब बोलबे न के, अब का करी जब वही रही है। ये मारिस तो ना? राजू, जानी ना पाइस, हम लायक खड़ी करे चोराए है। हाँ, पुरान चोर है ना? और का, जान लो तो दिमाग लगा लेंगे। हम कहे, "भैया, का जनी के लायक खड़ी करे?" हम, "भैया, जानित ना है, तोहरे या साइकिलिया?" कहिस, "हाँ भैया, हमरे या, हम जात रहे रिश्तेदारी, कानी के हमार साइकिलिया चोराए लिस।" हम कहे, "भैया, हम कुछ जानित ना है।" चला भाग चल जा, ना है तो अब दो चार मिला ही मरबो करी। लेकिन अब सुना, हाँ। झूठ बोले वाला काम ना, अब साथे मिलके चोरी कई जाए। ठीक बा। काहे से अब के जान सथवा मिलके कीन होते, पार पाई गए होइत। और का ना, तू लेके भाग गए रास्ता में, गड़बड़ा गए, तोहरा बन हमरन भय। का कहा थे, वो से मरी जान, तू चोराया, तो से हम चोराए ले। उहे बतिये बा। कहो, चोर चोरन के साइकिल चोरावे? अरे, बताइबे कि यार का जाने, हम तुमका बताए रहे, तो हमें बताए रहे। भैया देखा, मित्रतन दगाबाजी ने। एम्मे कौन दगाबाजी भय राजू? जाने न पाए, अनजान में किया ना। वह चीजिया जैसे मतलब आपस में मिल के कही जाए तो हाथे आए ना, तब ये या सड़क से गिरा खजूरी अटका। चला ठीक बा, आओ चल जाए। चला। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।